अम्मा हो, हमें कुछ पैसा के जरूरत रहा अम्मा। दइ देतू त कंप्यूटर क्लास में जाए के हम एडमिशनवा आपन करा लीत अम्मा, आ कुछ दिन कंप्यूटरवा सीख लीत। जानिउ अम्मा, ज्यादा ना, 4000 का जरूरत रही अम्मा, हुआ त देतू पैसवा। ए बेटवा रोहित, कहा बताई भैया, है त ना एक, लेकिन अब जाबे कमवा करे मलकिनिया खिया, त होइ सकत मलकिनिया से मांगी, का पता पसीझिन जाए बेटवा। जाने भैया, कह देबे दइ दिया, काम कइ के पटाई देबे। पैसवा ला के दी बेटवा, त कंप्यूटरवा के ताई जा एडमिशनवा कराई लिया। ए भैया, जान्या, पढ़ाई से पीछे ना हटा। हम तुहे पढ़ाउब जब तक तू पढ़बा तब तक, बेटवा। ए अम्मा, यतरी मेहनत कइके हमें पढ़ावत यहाँ, तो हम मन लगा के पढ़ित है अम्मा, खेलवार ना खेलित है, जानती यहाँ। जाने बेटवा, घरे में खाना रखा बाटे, ढाक के धरे यही, खाए लिया तो पढ़े जाया। हम जात ही मालकिन खिया, जाई टहलिया का आई, वैसे पैसवा लेते आउब, दइहे तो मांगब। हाँ? ठीक है अम्मा, जा, जा तू, हम खाना आना खाए के तो पढ़े जाबे। अच्छा। ए मालकिन, सारा घर के काम धंधा निपटाए देहे यही, झाड़ू पोछा लगाए देहे यही, खाना बनाए देहे यही। ठीक है, अब हमार टाइम होत है घरे जाए का। अच्छा, तो सारा काम निपटा दू तो ठीक बा, जा घरे। हे मालकिन, हम तुसे कुछ कहा चाहत ही, बुरा न माना त कही। आय मालकिन। का कहा चाहती है? कहा जौन कहे को होए। अरे मालकिन, यह कहत रहे ना कि हमें कुछ पैसा के जरूरत रही, अगर दे देतू तो भले रहत पैसवा, हमार काम होइ जाते। का कहती है? रुपया दे दी? का हमरे खिया रुपया के पेड़ हिलावा जात बा कि रुपया के पेड़ लाग बा? वहे लायक लाई तुहे दे दी, बतावा। कहाँ से दी तुहे रुपया, बतावा? हर महीने तो तोहार सैलरिया देती नहीं यही, अब बिचवा में का करे ते पैसा मांगती है तू? हैं? अरे मालकिन, ये कहत रहे ना, बेटवा हमार पढ़त है ये बाय, अब पढ़ैया के साथे न साथे कंप्यूटर क्लास में अपन एडमिशनवा कराए लियते, तो कंप्यूटरवा सीख लियते। ए मालकिन, पैसवा दे देतू तो हम अपने बेटौना के एडमिशनवा कराए देत कंप्यूटरवा क्लासवा में। हमार बेटौना पढ़ लियत, कंप्यूटरवा सीख लियत। आय मालकिन, अगर दे देबू तो तोहारी एहसान कबो जिंदगी में न भूलब। गरीबे के कुछ मदद कर दिया मालकिन। कवन हुआ हम फिर तू से मांगित है? अरे जितना दे देहे रहबू, उतना हम तोहार चुकता कराए देब कमवा कइके। काहे परेशान है, हम पटाई देब रुपयवा। ए लखा, ई सपना देखब बंद कइ दिया। जान गऊ, खाए के घर में राशन अटत नाहीं ने, बेटा पढ़ावत ही है, कंप्यूटर क्लास जाती है एडमिशन करावे। इनका ही देखा ना, फतेह सिंह पोता रहा ना, उहे निहा दिया है। चुपचाप जाए के बेटा बस कह दिया पढ़ाई लिखाई बंद करे, आ कहूँ मेहनत मजदूरी करे जाए के, जानू, ई सपना देखाव बंद करा। बड़ी हुआ से आई बाटू। ठीक है मालकिन, कौनो बात ना, न देबू तो छोड़ाई देबे करबे। अब बतावा, तू ही बतावा, एतरी मेहनत करके चार पैसा कमात हूँ, उहे पैसा जोड़ बटोर के धरत तोरे जिंदगी का काम दे, चार पैसा रखे रहबू तो। बतावा, बिना मतलब का का करे तू दीपक के पीछे इतना इतना रुपया खर्चा करती है, पढ़ावत लिखावत है, कंप्यूटर में एडमिशन करावत है, ई सब कराए कवन फायदा बा? नौकरी चाकरी पहिए है ये ना, तो कहाँ करे परेशानी यहाँ? यहाँ अच्छे अच्छे पढ़ के बैठा होए तो ना, डिग्री ले ले बैठा होए तो ना, सरकारी सर्विस बन जात बाटे। और तू अपने बेटवा का गरीबी खा के ना आदत बा, तू पढ़ा लिखा के उनका कलेक्टर बनावा चाहती है, हैं? हैं? हमार कहा मानी, जितनी बात कहत है अपने दिमाग में धाई लू, जान गओ? हियाँ अच्छे अच्छे सेठ लालक बनिया के बेटवा, बड़े मनई घरे के बेटवा पढ़ लिख के घूमत है, वैता नौकरी ना पावत है। इनके काम वाली के बेटवा, वो नौकरानी के बेटवा सरकारी नौकरी मिले। इनका पढ़ावत लिखावत बाटी, जाने हुआ उ बने जात ना, कलेक्टर बनावत यहाँ पढ़ाई लिखाई के। ठीक है मालकिन, चला ठीक है, कौनो बात नहीं ना। ए मास्टर भैया, उ का है ना, हमरे दीपक बेटवा के नाव काट दिया। अब हमार बेटवा दीपक आगे न पढ़िए। जानता है भैया, हम तय कैले है कि हम अब आगे, एकरे आगे बेटवा अपन पढ़ाउब ना। क्या बोल रही हो ये? तुम क्या बोल रही हो? बताओ, तुम्हारा बेटा क्या है? और तू क्या उसके बारे में सोच रही हो? सब लोग यही सोचते हैं हमारे बच्चे पढ़ लिख के हमारा नाम रोशन करें और आगे बढ़ें, और तुम अपने बच्चे का नाम कटा रही हो। अरे, तुम्हारी सोच कैसी है और कैसे तुम सोच रही हो दीपक के बारे में? बताओ दीपक की मम्मी। नाही भैया मास्टर, यस कौनो बात नाई ना। अब हम का करी बतावा, हम मन में बैठा ले कि हम अपने बेटा का पढ़ाउब लिखाउब ना, जानता है? पहले ये बताओ हमें कि कोई हरा भरा पेड़ काटता है? नहीं काटता है ना। तुम्हारा बेटा क्या है और तुम क्या सोच रही हो, क्या करवाना चाहती हो उससे, बताओ। एग्जाम में तुम्हारा बेटा हिंदी में 100 में 100 नंबर लाया था, गणित में 100 में 100 नंबर लाया था, हर एक विषय में तुम्हारा बेटा फर्स्ट आया था, ठीक है, पूरे स्कूल में तुम्हारा बेटा टॉप कर गया। जान रही हो कांता, तुम्हारा बेटा हीरा है, हीरा। ऐसा हीरा खोदोगी तो कभी पाओगी नहीं, ठीक है कांता? तुम जान रहे हो कांता, तुम्हारा बेटा भविष्य में अपने कुछ बड़ा करेगा। अगर मेरी बात मानो तो उसका नाम मत कटवाओ, नाम कटवा के उसको घर में मत बैठाओ कांता, उसका एडमिशन कराओ, वो पढ़ने आए। ये मास्टर, हम तो अंगूठा छाप ही, हमें तो नंबर वंबर कुछ आवत ना, केतना हमार भैया पावत है। लेकिन जानता है मास्टर, का जनी काहे तोहरी बतिया पर कुछ हमें भरोसा लागत है। चला ठीक है मास्टर, हम जाई थी, हम अपने लड़का का नाम ना कटाउब, स्कूल रोज डेली भेजब, ठीक है? हाँ कांता, जाओ तुम, अपने बेटे को भेज देना पढ़ने, ठीक है? चलता ही, अब कहूँ कर्जा वर्जा मांगे ना जाबे। बेटवा क तो हमें कंप्यूटर सिखवाइन का बाय, लेकिन उ का है ना, अभी मटर मलव हमरे कौनो काम कै नाय ना। जब यह दुनिया में हमरे आदमी नाय ना, तो कवन जरूरत है मटर माला के हमें? अब फिर हमार बेटौना पढ़ लिख ले, कहूँ नौकरी चाकरी मिल जाए हमरे बेटौना का, तो ई मटर मलवा का दमो आधा होई जाए। उ का है ना, अब हमरे कौने काम के बाय? ई मटर मलवा वैसा धरा रहे, वैसा धरा रहे, चाहे बेटौना की मेहरारुआ का दे दिया, बियाहवा गवनवा करब, वो हम तुराई के, आ चाहे बेटौना के पीछे लगाई दी, बात यक्कै बाय। यह से अच्छा बेटौना के भविष्य के बारे में लगाई दिया। का पता हमार भैया कबो पढ़त लिखत बाटे, हमार नाम रोशन कइन दिए। हमार बेटवा पढ़े में तरत तेज है, तो बेटवा के हम पढ़ावे में पीछे ना हटब। बेटवा के अपने पढ़ाउब, जहाँ तक हमार बेटवा पढ़े, हम हुआँ तक पढ़ावे का क्षमता रखित है। अबहीं तक का तो हमार विचार नाय रहा, हम सोचत रहन फालतू फोकट में खर्चा करत ही आपन कमाई, मेहनत मजूरी कइके धरे रहब त बिहान हमें हमरे मरे जे का काम दे। मुला नाही, या बहिनी, कमाए कमाए बेटवा के अपने पढ़ाउब, का पता एक न एक दिन हमार मेहनत रंग लाइन दिए। का है ना, मास्टर कहत रहे कि तोहार बेटवा कुछ करा चाहत है, कुछ बना चाहत है आगे जिंदगी में अपने, ऐसे ओके पढ़ाई ना छड़ावा। अब तो हम अबकी पूरा विचार बैठा लेन कि अबकी साल पढ़नी है, अगली साल का नाव कटवाए देबे। अब पढ़ाउब लिखाउब ना। जात ही सोनारे खिया, ये मटर माला बेच देबे, बेच के पैसा लाए के अपने भैया के दे देबे, जइहें अपन एडमिशन कराए लेइहें सेंटर में। हैं, नहीं तो बिना पैसा के भाई वे अंदर हलाइन न देइहें तो का करी? कुछ दिन बाद। आज इंटर में हम पूरे स्कूल भरे में टॉप आवा ही टॉप, सबसे आगे नंबर हमरे बाय। यतरा खुश हई, यतरा खुश हई कि हम का कही। ई खुशी चलत ही अपने अम्मा के बताउब पहिले हम, है नहीं तो हमार अम्मा सुनिहैं कि हम इंटर में टॉप आई गएन, हमार अम्मा बहुत खुश होइहैं। अम्मा, ए अम्मा! हे भगवान, अब अम्मा हमार भुइयां में सोवत हियां, खटिया मचिया ना बिछाए पाई। अब उठाई तो बोलतिउ नाहीं ना। नहीं तो एक्का एक्करे गोहराई हमार अम्मा उठ के बैठी जात है, सोत रहत तब वो। हे अम्मा, अम्मा हो, हे अम्मा, का होइगा हमरी अम्मा का? अम्मा, हे अम्मा, लागत है हमार अम्मा बेहोश होइगे बाटी का? दतवा तो बैठ गा बाय, तबे नाय बोलती हैं। हे भगवान, ई तो गजब होइगा हमरी अम्मा का। भागी लइके अस्पताल, नहीं तो हमार अम्मा ज्यादा गंभीर आई जइहैं। हे अम्मा, अम्मा, बोलतो काहे नाय अम्मा? हे अम्मा, हम इंटर पास होइ गएन, हम अपनी अम्मा का आइन खुशी आपन दिए। हमार अम्मा हमरे आवे से पहिले बेहोश परी आए। देखिए, तुम्हारी माँ को हार्ट अटैक आया था, ठीक है? अगर टाइम से ना पहुँचते तो शायद उनकी जान भी जा सकती है। और उनका देखभाल अच्छे से रखना। अब हो सकता है उनको मेहनत करने से ऐसा हुआ, हो सकता है कुछ टेंशन की वजह से ऐसा हुआ, वैसे तो टेंशन की वजह से ऐसा हुआ, ठीक है? उनके ऊपर ज़्यादा काम का प्रेशर मत डालना और किसी बात का टेंशन लेने मत देना, ठीक है? नहीं तो उनकी जान भी जा सकती है। उनका अच्छे से ध्यान रखना। अब तुम्हारी माँ एकदम ठीक है, उनको ले जाओ, अच्छे से घर पे ध्यान रखना, दवा खिलाना और उनका सेवा करना। ठीक है डॉक्टर साहब, हम अपनी अम्मा का खूब बढ़िया से ख्याल रखब, ए डॉक्टर साहब। और हाँ, कुछ दिन उनको आराम की जरूरत है, काम मत करने देना उनसे, आराम करने देना, ठीक है? नहीं तो काम करवाते रहना। ठीक है डॉक्टर साहब, हम अपनी अम्मा से कौनो काम न करवाउब। अपनी अम्मा के बस खाली बिस्तर पर बैठ के खाना खइहें बस, और उनका हम कौनो काम करे दियब ना। अम्मा, ओ अम्मा, ई सबेरे सबेरे तू कहाँ जाती हा? आय? अरे बेटवा, आज दुइ रोज होइ गया आराम करत घर मा, और जाब न तो चार पैसा कहाँ से पाउब? घर के हरदी मिर्चा नून तेल कैसे चले भैया? जाए दिया, जाई, आज चली जाई। मालकिन खिया कमवा कइ आवे दिया भैया, जाई, चली जाई, झाड़ू पोछा कइ आई, खाना बनाए आई। जाने भैया, ये महीना में ऐसे तीन दिहाड़ी कट गए, बीमार होइ गए। ए अम्मा, चाहे घर का खर्चा चले, आ चाहे हरदी मिर्चा रहे, चाहे ना रहे, हम सूखा खाए लेब, नहीं नवे खाब, जानियो अम्मा। लेकिन तोहें काम करे के जरूरत नाहीं ना, तू जायु ना काम करे, बस यका जान लिहु अम्मा। तुहें डॉक्टर बताए बा आराम करे का, तोहार तबीयत खराब रहती है, और तू जाती है हुआँ जौना दिहाड़ी करे, नौकरी करे। भैया, ई तू का कहत बाट्या? अगर ना जाबे, चार पैसा ना लाउब तो का हुए बेटवा? माना करा, समझा करा, हम ठीक ही भैया, परेशान ना हुआ तू। ए अम्मा, जब ये ऐसन बात है ना, तू ईमानदारी करती है, जाओ अपनी मालकिन से पूछ लियो, अगर हमरे लायक कौनो काम होई तो हमका बतायो आके, हम बिहान से चलबे, काम करबे, और तुहें काम करे जाए का नाहीं ना, जानती है? हाँ, 12वीं पढ़ के निकरिन गए, अब तो घरे से पढ़ाई करे के बा, जानियो अम्मा, तो दिन भर काम करबे और रात में पढ़ाई करबे हम। ठीक है बेटवा, जात ही आज, अब अपनी मालकिन से पूछब कि बहिनी अगर कौनो काम हुए तो बतावा, हम अपने बेटौना के पठाए जाई कामवा करे। अच्छा। हाँ अम्मा, जा पूछा तो, अपन दिन भर काम करबे, रात के पढ़ाई करबे, घर से पढ़ाई के बा, कौन सा स्कूल रोज जाए के बा? ये मालकिन, घर के सारा काम निपटा देहन। चला फिर ठीक बा, सारा काम निपटा देहू तो। बहन मालकिन, एक ठी बात कहवैया ही तुमसे। कौन बात कहवैया है, कहा? ए मालकिन, उ का है ना, हम अपने बेटौना का काम पे लवैया ही। अगर कौनो काम धंधा तोरे लगे हुए तो बतावा, बिहान से अपने बेटौनो को ले आई। घरे में बैठे रहत का करिहे, चार पैसा कमाबे करें। आई गए औकात पे, कहत रहे ना कि पढ़ावा लिखावा ना, फालतू पैसा ना बर्बाद करा। मुला नाही, तोहरे तो पढ़ावे के शौक चढ़ा रहा, शौक। सारी शौक बुताई गए। अरे नाही मालकिन, ऐसी कौनो बात नाय ना। हमार बेटा पढ़ाई ना छोड़त बा, ना हम ओकरे पढ़ाई छोड़ाए के काम करौती नहीं यही। जानती है मालकिन, का है ना, हमार बेटौना दिन में आन के मेहनत मजूरी करे, रात में पढ़ाई करे। अपने बेटवा के हम पढ़ाई कबो न छोड़ाउब। अच्छा, दिन में आन के मेहनत मजूरी करे और रात में जौन है पढ़ाई करे तोहार बेटवा है। ए बहिनी, जानती है, ऐसे तो हमरे घर में कौनो काम नाय ना, घरो दुआर नाय बनवाई चाहे कि बला ली दिहाड़िन करे आई के। का करे ताई ही अपने घरे बलाई, फोकट में थोड़ा हमरे पैसा धरावा देबे। चला ठीक बा मालकिन, जब नाय न तोहरे कौनो काम तो कहूँ और देख लेइहे, तलाश लेइहे। अरे, आप केकरे ताई काम मांगती है यहाँ? अरे ये भैया सेठ, वो हमार लड़का बा जवन बाटे, इन्हन बीचे बहुत हमार तबीयत खराब रहा, डॉक्टर रोके बा मेहनत ओनहत करे का, तो कहत रहा, "अम्मा तू बहुत कमे काम मेहनत वाला करा, हम आपन कहूँ मेहनत मजूरी कई के घर के खर्चा चलाउब।" कहिस, "अम्मा देखा कहूँ अगर काम मिलत हुए तलाश दिया।" तो हम कहें, "ठीक है, आज जा मालकिन से अपने पूछब, तो बताओ भैया।" एक ताई मालकिन से बातचीत चलाए रहे ने, और मालकिन कहती है, "हमारे घर में कौनो काम है ना, है ना।" अच्छा, तोहार लड़का काम करा चाहता है? चला ठीक बा, हमरे कंपनी में कुछ काम बा, जैसे झाड़ू पोछा करे का, मेज वेज कुर्सी उर्सी साफ करे का और चाय पानी बनाए के दिए का। का तोहार लड़का कर सकत है इतना काम? हाँ, हाँ भैया, बिल्कुल, हमार लड़िकवा कर सकत है का सब। अपन कुर्सी मेज के साफ करे के बा, कुर्सी मेज साफ कर दे, चाय पानी बनाए के दे दे सबका जी जो मांगे। हाँ, तो ये सब करे के बा, अपन करे के होए तो बिहान से हमरे कंपनी में आवा करिए, ठीक है? टाइम से 8 बजे ड्यूटी आ जाइए। ठीक है मालिक भैया, फिर हम बिहान अपने लड़का के भेजब टाइम से। अब लिया कांता, तोहरे बेटवा के तो भाग खुल गए बढ़िया अच्छी तरह से। ऐसा तो हम कबो सुने नाई रहे ने। नौकरी के जरूरत हुए, नौकरी चल के घरे पे आई जाए। ये तू बातिन चलाए रहो, कहाँ तोरे बेटवा के नौकरी लाग गए। हाँ मालकिन, उ का है ना, तोरे सबकी बदौलत यही जान लिया, चार पैसा कमात ही, यही से घर के खर्चा पानी चलत ही है, और का बताई। नहीं तो कहाँ जाइत मेहनत मजूरी करे बतावा। से यही जान लिया हमारे आदमी गुजरे, तब से बड़ी परेशानी हमें रहत है, यही जान लिया। सारी तमन्ना यही हमरे बेटवा से बाय हमें, और केहू से नाई ना। अपने बेटवा के सोचित है कुछ लायक बनाए दी, मुला लागत बाय तबियत ना सही रहत है, काव कह पाउब, काव ना कह पाउब हम। अच्छा चलो ठीक है, कौनो बात नहीं ना, बिहान से अपने लड़का के भेजे जाए वहाँ टाइम से 8 बजे ड्यूटी पे। हाँ भैया ठीक है, बिहान से अपन लड़का के भेजब। ई बतावा तू, तू हियाँ काम करे आवत है कि तू पढ़ाई करे आवत है? अरे मेम साहब आप, वो का है ना, खाली बैठा रहन तो हम कहन लाओ थोड़ा पढ़ाई न कर ली। से गलती होइ गई मेम साहब, हमें माफ कर दिया, आज के बाद ऐसी गलती न होए। हम काम करे आउब तो हम पढ़ब नहीं बैठ के। अच्छा, तो ऐसा तू का पढ़त रहो? ला थोड़ा हमहू तो देखी, का तू पढ़त बाटे? ए मेम साहब, लिया देख लिया का पढ़त रहे। अच्छा, तो तैयारी होती है, हैं? एक बात कही तुहैं, देखा, सपना देखब कोनो खराब बात ही ना आते, ठीक है? लेकिन वतना अपने अंदर औकात चाही, औकात एको पैसा के नाई ना। सपना खोए से तनी लंबी सोच के बैठा है का? ज्यादा उड़बो ना तो मुँह के बले ऐसा गिरबो ना कि मुँह देखावे काबिल ना रहबो कहूँ। ये का जान लेहा कि तो कमाई उड़ा। ठीक है मालकिन, हम ऐस कौनो काम ना करब कि तुहें खराब लागे। आज के बाद ऑफिस में हम पढ़ाई नवै करब। 2 साल बाद। अरे ए अम्मा, अम्मा हो, अरे हम तो कलेक्टर के इंटरव्यू में पास होइ गएन अम्मा, पास होइ गएन। अब हमें कलेक्टर के नौकरी मिल गई अम्मा, मिल गई, सारी मुसीबत दूर होइ गई अम्मा। अब तुहें कौनो चीज के टेंशन नाय करे के बाय। हमार तो जगह जगह अखबार में हर एक चीज में नाम आइगा, कुल छपिगा नाम हमार कि फलाना लड़का कलेक्टर के ओहमा इंटरव्यू में पास होइगा, इंटरव्यू में एकदम टॉप आवा बाय। ये अम्मा, हमार जगह जगह नाम हुअत बाय। का कहत हा बेटवा? का कहत हा भैया? ये हमार भैया, फिर से का कहे भैया कि तू कलेक्टर के इंटरव्यू में पास होइ गया, नौकरी पाइ गया बाबू? हाँ अम्मा, तू काहे रोवती है अम्मा? अरे अब तो खुशी के दिन ही आए अम्मा, अब तो खुशी के दिन है कि हम नौकरी पाइ गए कलेक्टर के। अरे अम्मा, तोहार बेटवा कलेक्टर बनि गा, एक काम वाली के, एक नौकरानी के बेटवा कलेक्टर बन गा अम्मा, कलेक्टर। अरे हमार भैया, ये आज हमरे खुशी के आंसू निकसत है बेटवा। ये भैया, आज भगवान हमार बुढ़ापा सफल कइ दीन भैया। अगर आज हमार हंसत हंसत जियरा निकर जाए ना, तो आज हमें दुख नाई ना अब। काहे से कि तू अपने पैर पे खड़ा होइ गया बेटवा। ये भैया, बहुत सबके ताना, बहुत सबके बोली सुनन, जेन सुना उहै कहा, अरे बेटवा पढ़ावती है, नौकरी का देवावे चाहती है, कमाई एको पैसा नहीं। लेकिन कहा बा, सबर करा, सबर के फल मीठा हुअत है। तो ये बेटवा, बहुत सबर केहेन तो आज हमें भगवान फल देहे बाटे वके संती। हे भैया, आज हम ई आवाज तोहार सुन के, ई बात सुन के बहुत खुश है कि तू कलेक्टर के नौकरी पाइ गया, तू ट्रेनिंग में पास होइ गया, इंटरव्यू में पास होइ गया, हर एक चीज में पास होइ गया। हे भैया, तोहार प्रिंसिपल कहत रहे हमसे कि तू अपने लड़का का नाम ना कटावा, तोहार लड़का आगे चल के बहुत आगे कुछ नया करके देखाए। आज हम प्रिंसिपल के बात ना मानी होइत तो सबकी नाईं लाइके घरे नाव कटवाए के बैठा दीत, केहू के मेहनत मजूरी, ईटा गारा, ये सब करत रहते भैया। लेकिन ई तो प्रिंसिपल के बात मान के तुहें पढ़ाएन लिखाएन बाबू, ये स्थिति में पहुँचाएन। ये अम्मा, तो तू रोवा ना, खुश हुआ अम्मा, अब चुपाई मारा, अब चला गाँव में सारे मिठाई बांटा कि हमार बेटवा कलेक्टर बनि गा। अब आज से अम्मा तोहार खुशी के दिन आइगा, अब जनता के सेवा करब, जानती है अम्मा, अच्छे से खूब बढ़िया से जनता के निभाउब, जैसे हमार धरम आ वैसे सेवा करबे। हाँ तो ये भैया बाबू हर, ई हमार वीडियो तो सबका कैसे लाग, कमेंट करके जरूर बतावत जाया। और ज्यादा से ज्यादा वीडियो का प्यार दुलार आपन दिया जाया। ये बहिनी हरा, भैया हरा, फिर मिलब कौनो अगली नई अच्छी स्टोरी साथ। तब तक के लिए भैया बहिनी हरा राम राम। कहा है ना, हाँ, देखा तो हमार बेटवा बड़ी मेहनत कइके कलेक्टर बना बाय। तू सबही आपन आपन बेटवा पढ़ावा। गरीब हुआ तो ई ना सोचू गरीब ही तो हम कैसे आपन बेटवा पढ़ाई। मेहनत कइके, मजूरी कइके, चाहे लड़की हुए चाहे लड़का हुए, सबही आपन लड़का बच्चा पढ़ावा और सबही अच्छे से बेटवन के परवरिश करा, बिटियन के परवरिश करा कि हमार लड़का बच्चा आगे चल के कुछ करें, हमार नाम रोशन करें। ये बहिनी भैया बाबू हरो, अब चलत ही हम पूरे गाँव में खुशी के लड्डू बांटब, खुशी के। हाँ, ये काकी चाची दीदी हरो, उ का है ना, ई हमरे अम्मा के आशीर्वाद आए हमें मिला बाय, और आपो सबके आशीर्वाद आए मिल गा बाय, यही से हम कलेक्टर के नौकरी पाए, यही हम कलेक्टर बन गए।